हाँ मम्मी, मैं ठीक हूँ मम्मी, बिल्कुल टेंशन मत लो मेरा। हाँ हाँ मम्मी, 4-5 दिन में आ जाऊँगी, उसका टेंशन मत लो। अच्छा मम्मी, मैं कह रही थी ना, 4-5 हजार रुपए भेज देती, क्योंकि पढ़ाई कर रही हूँ तो मतलब उसका खर्च लगेगा ना। अच्छा अच्छा, ठीक है मम्मी, भेज दो फोन पे ही, या भैया से भेजवा दो। हाँ हाँ, ठीक है, भेजवा दो मम्मी। Okay mummy, bye. अच्छा सुनो ना, हम क्या कह रहे थे कि हम लोग इतने दिन से एक साथ रह रहे हैं, भले तुम पढ़ने आए हो तो क्या हुआ, अब हम लोग को शादी कर लेना चाहिए ना, कब करेंगे? अरे तो यार, किहा जाए ना शादी। शादी कौन बड़ी बात बाटे? अबे जानत हो, हमार दू दू तीन तीन बहिन बहिन बियाह करे के, अबे तो हम घरो चर्चा नाहीं कइ सकित ऐसन कुछ। लेकिन करना पड़ेगा ना तुमको। अरे तो तू इतना काहे टेंशन लेउ, जब करे के होए तब देखा जाए। अबे जानत हऊ ना कि घरे की स्थिति कैसन बाटे। अबे सब सोचत हन हम पढ़ाई निकला है, अबही में ई कुल कइ देबे तब तो घरे वाले टूट जाई ना। अच्छा ई बतावा, मम्मी से अपने तू पैसवा मंगाऊ? वो तो मंगाई ही हूँ, अभी भेजेंगी थोड़ा टाइम में। अरे तो बताई देना कि फीस उस जमा करे के बा, रूम में भाड़ा दे के बाटे। वो तो है ही, मेरी मम्मी समझती है तभी तो भिजवा देती है जब जब फोन करती हूँ ना। 5000 मंगावा कम से कम। हाँ, 5 ही बोली हूँ। हाँ, 5000 मंगाओ, तब हम सब चला जाए वाटर पार्क घूमे। हाँ ठीक है, चलेंगे, लेकिन तुम जल्दी अपने घर पे कोशिश करो बात करने के लिए। देखा भाई, 2-4 साल जिन बोला। वो सब तो ठीक है, लेकिन हम लोग भले एक दूसरे के पति पत्नी नहीं, लेकिन पति पत्नी के जैसे रह तो रहे हैं ना। अरे तो पति पत्नी जैसन रहत है, तो ई हमें तोहे पता बा ना, दुनिया थोड़ी जानत है, माई बाप हमार थोड़ी जानत हन। हाँ तो ठीक है, अपने घर पे जल्दी ही बात करो, हम शादी करेंगे। ठीक है, मूड बहुत डिस्टर्ब है मेरा, मैं जा रही हूँ, कुछ काम करती हूँ, फिर उसके बाद शाम को मूवी देखने चलेंगे, बता दे रहे हैं। अरे तो पैसवा आ जाए देबू, कब हम मूवी देखे चलब? पैसवा तो आ ही जाएगा अभी 1 घंटे में। एक काम करा। क्या? जाए के कॉफी बनाई दे, और अगर तोहरे ऑनलाइन में पैसा होई ना, कुछ जेप्टो से ऑर्डर कर दे, आ जाए फट से कुछ खाई लेते। ठीक है, बनाती हूँ। जा। अब फट से नाश्ता बढ़िया के बनाऊ। मेरी दोस्त का कॉल आ रहा है आज बहुत दिन बाद। हेलो। हाँ, क्या कर रही है तू? क्या करूँगी रे, पढ़ाई लिखाई में बिजी हूँ। अच्छा, आजकल तेरा फोन भी नहीं आ रहा है। हाँ यार, थोड़ा मूड डिस्टर्ब रहता है पढ़ाई को लेके ना, इसीलिए। और वो जो तेरा बॉयफ्रेंड था? वो तो है ही, क्या हुआ? उससे शादी वादी नहीं करेगी तू? करूंगी ना रे, अभी उससे मैं आज ही बोली, वो बोला कि अभी 1-2 साल रुको, तब उसके बाद करेंगे दोनों। थोड़ा बच के रहना, आजकल के लोग बहुत धोखा देते हैं। वो तो है ही, बट मेरा वाला ऐसा नहीं है। आजकल के लड़के ना यूज करके बस छोड़ देते हैं। हाँ, होते होंगे कुछ लोग, लेकिन वो मेरा वाला ऐसा नहीं है। और बता, तू कैसी है? मैं ठीक हूँ। तेरा क्या चल रहा है? मेरा तो सही है। पढ़ाई लिखाई चल रही है? हाँ, चल रहा है। अच्छा, चल ठीक है। फिर गाँव कब जा रही है? गाँव अब जाऊंगी, देखो एक आध महीना बाद चली जाऊंगी। चल ठीक है, वैसे शाम को मूवी देखने जाने वाली हूँ, हो सके तो मिलूंगी तुझसे ना। ठीक है, चला। हाँ, चल ठीक है, बाय। ठीक है। मेरा वाला सबसे अलग है भाई, जो लोग होंगे यूज करके छोड़ने वाले, छोड़ें। अरे का हो, पिक्चरिया खत्म हो जाए तब चलबू का? अरे यार, वे भी आ गई। वो क्या कह रही थी ना, मेरी फ्रेंड कोमल है जो ना, उसका कॉल आया था, वो भी चलेगी मूवी देखने। इतना हमरे पैसा ना बढ़ा बाटे, 72 जने के चलब हम पिक्चर दिखाओ। तो मैं दे दूंगी उसका पेमेंट ना। तू कहाँ से दे देबू? मम्मी से जो मंगाई थी। चला तब ठीक बाटे, जल्दी करा, फट से चला। हाँ, आखिर वो कॉल की थी तो मना कर दूंगी, उसको बुरा नहीं लगेगा? दुनिया भर के जे फोन करे, सबके ले चला पिक्चर दिखा लिया बा। हीरोइन भई रहा तू। के हौ कब दरवाजा खटखटावत बा? सरप्राइज! मम्मी I गई। बेबी, बेबी, यहाँ आओ। क्या हुआ, इतना हड़बड़ाए काहे हो? अरे यार, हमार मम्मी आई गई। बिन बताए कैसे अचानक? अब हमें ना पता कैसे आई गई। एक काम कर, तू अपन पूरा कपड़ा सपड़ा छोड़ा यार, तू घुसरा पहले। चला छुप जा, छुप जा। मैं छुपूं? अरे तू छुपा पहले फटाक से बप्पा। तेरा कपड़ा पहले रख दे। तै छुपी रहो, छुपी रहो। सरप्राइज! अरे मम्मी, पा लागी। हाँ, खुश रह बेटा, खुश रह। आवा, आवा, आ दुलहिन। बंद कइ दे केवड़िया। अब हम कोनो दिक्कत तो नाहीं भई? नाहीं बेटवा, कौनो दिक्कत नाहीं भई। अरे बेटवा, बड़ा नीक, खुश रह, खुश रह। हम कहे चली अपने बेटवा के सरप्राइज दे दी। हाँ मम्मी, सही कहे। हाँ, कैसन बेटवा, एकदम केवड़िया खोल फिर बंद कइ दिए, खुल तो नाहीं रहा का? दूध धर रहे गैस ये अपना, अच्छा। उ छाँय छाँय बोले लग, त हम फट से बंद करके हम कहे थोड़ा सही कह दे। हाँ, घर दुआर बड़ा सुंदर बाटे। एसी लाग बा। हाँ, त हमार बेटवा हमहीं से पैसा ले रहा, 45,000 के एसी लगवाए से, गरमत रहा, आईएएस बने हमार बेटवा ना, ना बेटवा? हाँ। टीवीयो लाग बा। तब का, टीवी उवी लाग बा बढ़िया से। बैठा, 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 हाँ। बैठा। और ये बेटवा का मस्त पर्दा लगाए है। हाँ ना? मम्मी, हाँ। हे मम्मी, चल, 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 चल आओ बैठ। नीक पर्दा लगा है बेटा। चल भौजी बैठ। बैठे, बैठे। चल, चला बेटवा मम्मी। का है? चला बैठे। कौनो दिक्कत बा? कौनो दिक्कत ना है मम्मी, अब तो तैं आइ के आज तोरे हाथे खाना खा। हाँ, अपने बेटा बिना पूड़ी ले आई है खिया बिन की। बस? हाँ। चल। का मम्मी तैं सरप्राइज देत है? अरे बेटवा, हम कहे सरप्राइज दे दे, अचानक चली माँ बेटवा खुश हो जाए। खुश त हम होइ जाब, लेकिन ना बताए का ओकर, यही बगलिया एक ठे ठेला लगावत ना, बहुत बढ़िया डोसा बनावत है। हाँ। तो अगर तू बताए के अइबू त हम तोहे ई बताए देबे कौने बेला आवा। हाँ, ई त बा। अब तू ऐसे आ जात हू, हम डराई जाइत है, भक्क से कहाँ से मेहरारू आई के, हमार सबे के बॉयज हॉस्टल हौ ना। हाँ, मैं मेहरारू ना अलाउ हुई ही, तब का हमार बेटवा अच्छे से रहता। देखत हो परोसे के ताना मारत रही नगीना। हाँ। कहत रहिन बेटवा इनकर गवा बा, लड़की मड़की लइके रहत हो, एंजॉय करत होए, घूमत टहरत होए, पसीना कैसन होत बेटा? ओ मम्मी का बताई, पसीना होत रहत हमरे। बेटा बहुत पसीना होत, बेना ओना ना बिन के ले आई हऊ? नहीं। अच्छा के मम्मी भौजी के लिया आया, ई बाने हमार घर दुआर देख ले। हाँ। लेकिन बहुत बढ़िया बा है। और ओकरे बाद हमके पतोहिए चले घूमू टहल ले। है कि नहीं? जैसन हमार बाटे मम्मी ने, पूरे एरिया में ऐसन केहू के नाई बाटे। उहाई हम देख के कहत हई, अच्छा तहिन बताओ दुलहिन, किराए पे इतना निक घर मिलत है? नहीं। तो 7-8 हजार किराया हुआ, लखनऊ है, होइ सकत है। अब इलाहाबाद में देखा तोहे पढ़ावत रहे, जवन घर रहा एक एकदम कोपड़ी की नहीं है, माछी भी न कहीं, रात भर चूटी माटा काटे रहा, सोई रहे, खटकिरवा लागत रहा, पीठी में कूद कूद काटे, हेरित मिले ने। बहुत मच्छर लागत रहा। वही मच्छर बहुत लागत रहा। और बात बेटवा हर अच्छा भगवान, जय गणेश भगवान। हाँ, और ओकरे बाद वही बाथरूम वाथरूम करे बिन बेटवा बड़ा दूर जाए के पड़े, यहीं घर में बा के बाहरे? अंदर वहीं बा। अच्छा, तो बेटवा जब तू अकेला ही है तो कवन जरूरत रहा रूम किचन लेके? ऊ आवत हन दोस्त यार, यार और बनाए खा लिए जात है। ओ हाँ, सही बात है बेटवा। अब जानत हो दुलहिन दुई चार ठे दोस्त यार आई हैं। अरे खड़े खड़े बनाई ले। नाही, रोज रोज मम्मी खरीद खाब ना, पेट खराब हो जात है। नाही बेटवा, बाहर एक जिन खा करा राजा, घरे बनवा करा। और एक तो बगलिए करे एक होटले पे, ई नजदीक में बाटे, ओकरे यहाँ जाइत ना, पहले सबेरवा से मसाला वसाला घोरे रहत है। लेडीज चप्पल पहिने थे का बेटवा? ओ नाही मम्मी, लेडीज चप्पल। लेडीज चप्पल वा धरा बा। अरे ऊ हमार सब एक एनाटॉमिक प्रोजेक्ट चलता। एनाटॉमिक? अच्छा, एनाकोंडा कीड़ा। एनाटॉमिक प्रोजेक्ट चलत, ओमन का रहत ना, जैसे मनई कंकाल के बारे में थोड़ा पढ़ावत हन। हम सोचत है मम्मी ना थोड़ा सा पढ़ाई कइके ना एमबीबीएस तैयारी कइले। अरे मा लला। काहे के एक मम्मी देख तो ना, हम सोचे कि डीएम एसडीएम बनी, लेकिन हमार लक्ष्य बाटे कि हम डॉक्टर बनी। तो पहले नीट क्लियर कर बेटा, देखा त पेपर लीक होई कि दोबारा पेपर हो जाता। पेपर होत रहा, केहू के हिजाब उतरवाई देहन, केहू के तुलसी माला उतरवाई देहन, केहू के जेब में चैन काट लेहन, केहू के बाही काट देहन, जे फुल हाथे पहिन के जात रहा बेटवा देखत रहा, काट देत रहन। अब यहाँ लीक होई गे, बतावा, अब लड़किया कितना परेशान होई। अपने पड़ोसवा रमेश के बेटउआ देहे रहा नीट, ग रहन लिया के कानपुर, बतावा, इतना दूर गयन, 2 दिन वही रोडे पे सोयन, तब बेटवा के परीक्षा देवायन, तहाँ लीक होई गया। तो वही मम्मी एनाटॉमिक प्रोजेक्ट हुई ना, तो जैसे स्ट्रक्चर हम सब बनाइत है। हाँ। और ओके पढ़ित लिया घर में भाई, तो के बहुत कुछ दिखाओ। हाँ सही, चूड़ी उड़ी बेटवा, चूड़ी तो वो मतलब एकदम रियल रियल लगे चाहे ना मम्मी। उ लड़की बनाए है एनाटॉमी। ओ हाँ। एनाटॉमी प्रोजेक्ट में बा। होत होए। हाँ। इतनी बड़ी बड़ी मार बेटवा पढ़ाई करत होत मतलब होए। हर एक देही के हर पार्ट के बारे में, जैसे दिमाग में का कैसे पड़ जात है, ई कुल चीज, और गर्दन में कितना नस उस गई है, कान में सबसे छोट की हड्डी, वो मतलब काफी सारा चीज उ कुल पढ़ के फिर हम सब बनाए के स्ट्रक्चर। नाही बेटवा, देखा बड़ी उम्मीद बा, हम सोचित है तू लड़किया होई के आगे चल के कुछ नाम ओम रोशन करबा। बेटवा चूड़ी पहिन के नाचा जिन, बहुत डर लागत है। कितना जन एक ना तोके मम्मी निक लगे ले जाते काहे ने? लई चली जाब, हाँ, निक त बड़बे कि हमार दुल्हनिया पहिने, हाँ। भौजी लाए नहीं, वाले। अम्मा राहे रखे हैं, अपन कुछ बनवत होई तब। कौनो बात नाई, काम खोई रख ली है। बेटवा, कितना जन एक लड़किया देखित मीठा निकल जात हैं, लाली लगावत हैं, चूड़ी पहिनत हैं। अरे मम्मी, हमार ऐसन कोनो बात ना है बा। गे कह जात है, गे होई जात हैं बेटवा। जवन भी हो। हाँ, उनका ना लड़किया में इंटरेस्ट रहत है। तू बैठा मम्मी, हम तोहरे पानी लेके आवा। अरे तब माँ बेटवा आए पानी दे। हमसे खुदे उठ उठ पी ले। तब का, जा पतोहू पानी लेके आ। का करे, हम देत है ना। आ दुल्हनिया गई लेके आए। हाँ, भगवान के देखत हमार बेटवा मनावत चुनावत पास होइ जाबा राजा बेटा। धाय धाय ओरई ताकत है। जा देखा भौजी हेराय ओराय न मम्मी, तई देख ले। हाँ? तई देख ले कहाँ गई भौजी। जात है। वो किचन में गई। हाँ, जो। जाई देखी का का बेटवा धरे ओरे बा। आराम से। Baby, baby. कब से हमको यहाँ छुपाए हुए, हमारी सांस फूल रही ना। चुप रहो रे, मम्मी आए बाटे। मम्मी आ गई, बुढ़ी आ गई, बिन फोन किए कैसे बिना बताए चली आई तुम्हारी मम्मी, तुमको नहीं पता? अरे शांत रहो, वह किचन में गए हैं कुछ खाए बिना, कुछ बनाए रहे कि नहीं? कुछ नहीं बनाए थे। मारू नाश कर दे हुए एकदम। एक काम करा, तू छुप छुप कर रहा यार। हम छुप के नहीं रहेंगे, हम सबके सामने रहेंगे, बता दे रहे बस, क्योंकि इस घर का रेंट हम देते हैं, समझ लो। हम मानत है यार, रेंटवा तू देत है, 1-2 घंटा के बाद बबा मम्मी चली जाए। उतने में मेरी मौत आ जाएगी, समझे? तू जा ना हो बाहरे घूमी आओ, मॉल ओल टहरिया बा। हाँ ठीक है, मैं चली जाऊंगी, तुम यहीं झेलो अपनी मम्मी को। चलो ठीक बाटे, लेकिन अबे थोड़ा दूर रुका रहा, वहाँ जाऊ। ठीक है, 5 मिनट बस, उन लोग को हटाओ जल्दी से। हाँ, अरे तो मम्मी 1-2 घंटा रही, तू 5-10 मिनट रुका, वहाँ जाओ, पहले घुसुरा। बेटवा। आय, निकलू जिन एमन से। कसम किरिया खियावत है, कतो निकलू जिन, बताइ देत है। देवर कुछ बनाए उनाए ना है का? अबे काली क बर्तन धरे हैं, बतावला। का करत हू दुलहिन? कुछ ना अम्मा, देखत हूँ कुल बर्तन छितराए हन देवर। अब का करबू, बेटवा है जानत हू है। अब बिटिया सिटिया रहतीन त अपन कई लेतीन, अब अकेले रहत है, बर्तन सरतन बा दुलहिन तू धोई ना बा। ठीक बा अम्मा, हम धोई लेबै। हाँ, अब जानत हू हम सबे आई गई ही और सोचत ही ना, तोहरे देवरे का आलू पराठा निक लागत है, खीर निक लागत है। आज उहे बनाई जाई। आज उहे बनाई जाए, अब एक आध दुई दिन रह जाए तब चल जाए। हाँ। हाँ, अब इतना दूर से आई है, गई तुरंत ही थोड़ी चल जाबै। और का ना? कह दे जाए दूध ऊध लेके आवे। ठीक बा अम्मा, कह दे। हाँ, खूब निक आलू पराठा और खीर बनावा, दमक के खाई जाए। हाँ। हाँ, बढ़िया किचन उचन बा, 8000 लेत है किराया, त निक घर न। ई का हुआ अम्मा? अरे वो पता नहीं का हुआ। पता नहीं का हवई। बुखार लिखा वो, फीवर, फीवर मतलब बुखार होत है, मतलब बुखार एक दवाई है, पढ़त लिखत है ना। हाँ। तो बुखार एक मशीन बुए मुड़ी नाई देबू, बुखार ठीक हो जाए। कैमरा उमरा लाग बा। हाँ, तो कैमरा तो लागा ही रहे। अरे अम्मा, ई का करता हूँ? का भा? अरे अम्मा, गणेश हमार जियरा निकरे वाला रहा। गाँव जीव निकलत है मुँहे से। अरे राम रे, पतोहू तो हूँ ना, बहुत फनी हो, you are so funny. हाँ, तो चक्कू ले आओ, तो हम सोची हम का करबू का? चला तू माथ धोई ला, जाए पूछी बाथरूम काम लग गवा बा। हाँ, जा, हम रास्ता भर से रोके है, बान्हे है, बस ये हम नाई करे। हाँ। हाँ, कब से तो हम कैले करे कोई। हाँ, अम्मा बा, हम कुल काम कैले, देखत हऊ छितिर मितिर भा बा है, कुल साफ सफाई कर दे तब ना। कैले, कैले। ठीक। बेटा, ए बेटा, चला जाना बाथरूम कैले है, बंद कर दे। आ, अरे बेटवा रे, अरे मेरे माई रे, के आ? बेटवा, अरे मेरे माई। का भरी माई? बेटवा, ई लड़की तोहरे घर में के बा? अरे माई, तोके केतना दाएं हम बताए, यही तो हमारे एनाटॉमिक प्रोजेक्ट है। प्रोजेक्ट लड़की? हाँ माई, प्रोजेक्ट। जैसे एकरे हाथे के बारे में, एकरे गोड़े के बारे में, एकरे मूड़ी के बारे में, और खोपड़ी में जैसे कुल हड्डी नस जौन कुल होता है, यही कुल तो हम सब पढ़ित है। तो दूसरे के बहिन बिटिया के तू इस्तेमाल करके पढ़ाता बेटा, ई कुल अच्छी चीज ना है। अरे मम्मी, सिलिकॉन से बनी है। सिलिकॉन से मतलब ई नकली है? हाँ, नकली है, कंकाल है। कंकाल कहाँ बेटवा, एकरे चमड़ा बा। उ त कहत हई सिलिकॉन से ओके ढाला गा है। अच्छा, कपड़ा उपड़ा पहिने बा? उ त तू आऊ मम्मी त पहिने। नहीं त नंगा ही रहा था। नंगा ही मतलब ओकरे का बढ़बै किया? अरे राम रे, दत्त तेरी की बेटवा, तू नंगा ही लड़की के संगे रहती, एक संगे सोबो करता है? नाही मम्मी, एकरे संगे सोऊ। अरे बेटा, तू एक दाई कहे होता, अगुआ चच्चा से बतिया के तोहर बियाह गवन करवाई देत, मेहरारू लइके सोता, ई उतला पुतला कंकाल लइके सोवत है। ई पढ़ाई वाली चीज है। कबो काल हमरे सब कॉलेज में जब कोनो प्रोजेक्ट देखावे के होत है, कोनो इंजीनियर डॉक्टर केहू आवत है, तो हम सब उठा के लइके जाइत है। अच्छा, ई चलत है बेटवा? नाही, न चलत है, न बोलत है, न डोलत है, कुछ नाही करत ई। उहे त कहे, अगर चलत ओलत त घरे लइ जाए, गोबर ओबर पथवाई, गाय भैंस चरवाई, छेड़ माटिन बावंटी दइ देत हकतीन। मम्मी, ओके जिन छू, ओके छू जिन मम्मी, पेंट वेंट खराब हो जाए। अच्छा, हे बेटवा, ई तो जैसे हमार चमड़िया बा, वैसे ही हो। अरे, पेंटवा ओकर खराब हो जाए, सिलकनवा भाई दब जाए जहाँ उठे न। अच्छा, पेंट करे है। हे बेटवा, एकरे त बारउ बा। जिन छू मम्मी बरवा, 6-6 हजार रुपये के बार लाग। 6000 का मुर्दा बिना तू बार लगवाए दिया, उर्दा मुर्दा गुर्दा के बा। ऐसी बढ़िया टकली कई दे लिया बा, छुड़ी छोल दे। अरे पागल हो का, जैसे बारे में कइयो ठे लेयर होत ना, अपर इनर और कइयो ठे मतलब कुल वेसल्स होत, वही तो हम सब पढ़ित है, तो वही लगा बाटे। हाँ बेटवा, लेकिन ऐसे काहे खड़ी जब ई बोलत बोलत ना उ त जौने ओरी कह देबू वही ओरी हो जाए। सही में? हाँ। हाथ उठाई देखी। जिन छू, जिन छू अरे मम्मी। बेटवा, हाँ पुतला, हम एकरे संगे खेलब। अरे। डिंग डांग टिंग। अरे, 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 खराब हो जाए मम्मी। खराब हो जाए? तब का? अरे बेटवा, अंगूठी फंगूठी। जिन निकाल मम्मी, 5-10 रुपये के अंगूठी हो, सो पानी बनवे बिना लगावा गा हो। अच्छा। लगाओ पितरी के हो। तू लगाए रहा? हाँ। हाँ, तो सर जी हो कुल देखत हन। तब का? बेटवा, नकली मकली है, नाखून पालिश का करे लगाए है? वो ऐसे बना बनान आ रहा, कंपनी ढलान रहा। चल मम्मी, तई, तई, इही चप्पलवा रहा का? हाँ, पहिनावा रहत है। अच्छा, चप्पल, लेकिन ई जब डोलत ना है, तो चप्पलवा का करे बिन पहिनत है? शो में जब हम सब खड़ा करी था, तो कहियो उठे से खड़ा रहत हन कुल लाइन से, तो उहे में से पहिनाए के थोड़ा सा। हाँ, तो मतलब चल मम्मी, भौजी को गजब बेटवा, गजब, पूरी लेडीज। पतोहू, ए पतोहू, देखबू? तोरी, तोके केतना दाईं समझाए रे, एक बाहरे जिन निकले। काहे न निकली रे हरामजादा? तै बड़ी बदतमीज है रे। मुझे प्यास लगा था यार, प्यास के लिए मेरी जान निकल जाती ना। तो मर गई रहे होते, हुई हमार माई देख ले का सोचे, कितनी बदनामी होए। मर जाऊं मैं तुम्हारे कुत्ता नीच हरामजादा, तेरे जैसे और ऐसे बोलबे तै हमसे? तो क्या बोलूं? क्या बोलूं का? अब आजू बाद बाहर जिन निकले। अच्छा ठीक है, अपनी माँ को भगाओ यहाँ से जल्दी। आओ यहाँ से हटे जिन, ऐसे, ऐसे खड़ी रहो। बेटवा, तू पुतला से बात करत, हमसे सबसे बात कर बेटवा। नाही मम्मी, उ त छुई दे रहे, तू पेंटो अंटो देखत रहे, बिगड़ा उगड़ा त ना रहा। अच्छा बेटवा, देखा आराम से, तोहे बात ओत करे खोए रहत हो, लड़की चाहत हो, बियाह गौन कराई दी, अब तू उतला पुतला कंकाले से बात करबा बेटवा? तू पागल है का मम्मी? बेटवा, तू पागल हो जाता है उतला पुतला के चक्कर में, ऐसी बात करता ही जवाब ही दे बतियाबा का? अरे कुल सरकाय दे रहे, तू सेट करत रहे। अच्छा, बटोर दी बेटवा। नाही मम्मी, त जो अपन काम कर। बटोर दे, ई गर्दा लाग बा। ए राम हो, बटोर दे। पुतला आई ने बटोर दे बेटवा, गर्दा लग बा। बस कर मम्मी, बस कर। जिन छू। लियाई बार और झाड़ दी कंघी से। नाही, उचर गया है बरवा। बा। तब का? अब हमार बेटवा पुतला के संगे पढ़त है, हमहू पुतला, ए बेटवा एक खैसे हमहू बनवाई देतन, लई जब गाँव में। गाँव का होए? सबके चूतिया बनाव के देब, लड़की को देखने का 10 रुपए टिकट, सब आई गाँव के मनई। अरे भवानी, तू जा, जा, हमार दिमाग जिन खराब कर। चाहत बेटवा, चला खा पी गया। ऊ बाथरूम में ना, एक खे ऊ बा, का करो, जाता ही मारई। जो मार दे। करे, हरामजादी, अब त यहीं से हिले जिन, ऐसे अरे? खड़ी। कैसन हरामजादी के का कहे बेटवा? अरे मम्मी, तोके का हम बताई, अब त जान ले, सही सही बताई देई। हाँ। अभी तक मम्मी हम बहुत कुछ छुपाए तोसे। तेरी मोरे माई। अरे पहले अरे मोरे मैया। पहले बतिया तो सुन। पुतला से बियाह कइले से मोरे ई नौकरानी है। आई। झाड़ू पोछा करत है। वही हरामजादी कहत रहे कि हमार माई कॉकरोच मारे जात तई जो बटोर। रोबोटवा ही ले ला। अरे रोबोट ना हो मम्मी, ई नौकरानी है। हाँ, नौकरानी है। हाय। हम सोचे न मम्मी, तै सोचबे कि हॉस्टल में रह के लड़की लेके रहत हन, एक नाते हम तोसे छुपाए, एक नाते के हम तोके पुतला बताए दे। ई तो आवत हिन, झाड़ू पोछा करत हिन, किचन में काम वाम करत हिन, इतने का जरूरत रहा झूठ बोले के, बेचारी कब के टेढ़ होए खड़ी रही। भौजी जान जाते मम्मी, पूरा गांव हल्ला कइने आवत। अरे ओका बताई दे, नहीं तो उछड़ के मर जाए। अरे तोके ई जिन बतावा कि पुतला है। हाँ। ओके ई बताई दे कि ई नौकरानी है। हाँ। त इन्हें भेज देत हई बहरे। और बेल बजाई दे और भौजी से खोलवाई देत हई। सही बात बेटवा, ना? कह ठीक बा, मम्मी, जो। हाँ, त नौकरानी है, इतनी सुंदर नौकरानी ये मिलत हिन। अरे मम्मी, तै जाते। ना टिप तबे के है चमड़िया उमड़िया कैसे? जाओ जी, खाना बनाओ, जाओ, हटो। बेटवा तू बेटवा। का? अब हम सबे आई है, नौकरानी कौन जरूरत बा? पठाई देन का? अब हाँ पठाई देत है ने। अब हम सबे अबे की काम धाम भी ना, 3-4 दिन का वनन कर, लेकिन जात बेटवा, अगर निकाल देबा, हम सब चली जाब तो तोहे मिलबो न करी। हाँ, और का? नौकरानी लोग की है रहत है, काम पे से निकाल देबा ना, दूसरे जगह लग जइहीं ना, त तोहका मिलबो न करे। हाँ, तब रहे देत है। हाँ। ठीक मम्मी, जा। बेटवा, तू कहा पुतला डरवाई दिहे तू, पुतला पुतली बनाए रहो का बेचारी तो हम सोचे मम्मी, तै सोचबे कि हम लड़की लेके रहत है हॉस्टल में, एक नाते हम तोके बताइ दे एक पुतला। जब बेटवा तोहरे लगे नौकरानी बा, तब का कुल छितिर बितिर पसारा भवा बा? अरे तो उ रोज ऐसे भर रहत है। अच्छा। उ खाली झाड़ू। तू रहे दे, हम चाप चढ़ाई थे ना, बाहर अंडा बताई थे, रुका पहले। अरे तोहे ना मार बेटवा, मकड़िया, मकड़िया मार। अरे वाह पतोहिया, पूरा किचनवई चमकाई देहेस। इहे या मेहरारू मन से एकदम फरक। जब नौकरानी घरे में बा, तब काहे कुल गन्हात रहा? दुल्हनिया के बताई दी। ए पतोहू। हाँ अम्मा। का गजब चमकाई देहू किचन तू। और का ना। हाँ, सही करू। ई कहत ही ने, एखे मन नया मेहमान बा। मेहमान? हाँ, हमके तोहउ से मिलवाई दी। हाँ, मिलवावा अम्मा। ए बिट्टी, बिट्टी। ए यहिन। अच्छा, नहीं, नहीं का? हाँ, ए यहिन यही घरे के नौकरानी। अच्छा। जना जानत हू कहत हुए नहीं है इनका। तू तो अब इनका पहली बार देखत हू। जन तोहे बतावत रहे ना, हाँ। ये घरे में एक ए हइन, नौकरानी हइन, बच्ची रखे बाटई है। बढ़िया तो बा। हाँ, खाना पीना बनवत हिन। देखा कितना टिप टॉप बाइन। हाँ। जींस उन्स टॉप वॉप पहने हइन, नौकरानी हइन। नौकरानी तो साड़ी। कहो बिट्टी, तहार नाम का है? चमकला। चमकला? चमकला? नाम चमकला और कुल किचन कचरा कला। हाँ, किचन इतना गन्हात रहा, इतना गन्हात रहा, कहा की बात नहीं। ऐसे चमकाए रहा करा चमकला। हाँ, ठीक है। हाँ, कहाँ घर बा तहार? यहीं की रहने वाली हूँ। यहीं की कहाँ की? नाम बतावा। ये रोडवेज जो है। अच्छा, लखनऊ के पास जो रोडवेज है? हाँ। पास ही कहीं तब तो सही। मम्मी पापा कहाँ रहते हैं, शहर में? हाँ, यहीं रहते हैं। अच्छा, बढ़िया बा, सही बात है। नौकर चाकर हइन, काम धाम करे चाहे कि वो घरे रह के 2-4 रुपये कमाए लेते हैं तो का होता बा? और का ना। बिटिया देखम ठीक ठाक हऊ, नौकरानी बन गई, पढ़े लिखे नाई हऊ का? नहीं। पढ़ाई चाहत रहन का कि नाई पतोहू? हाँ, अम्मा। हमार पतोहू तो कितना पढ़ी लिखी हईन। और का ना, साफ सफाई के होतिन है, अच्छे से करे होतिन किचन। चला जाए दे, ज्यादा काम तो है ना, पर ए, तू अब कोनो काम जिन करू, ये कुल करी, जब ये घरे के नौकरानी ये हईन, हाँ। तब तू का करे करबू? और का ना। चल, हम सब सोवा जाए। चल। आवा। हे भगवान, इस कुत्ते के चक्कर में आज मुझे नौकरानी भी बनना पड़ गया और झूठ भी बोलना पड़ गया इसकी माँ से। अगर मैं बता देती मेरा घर वहाँ है, दूर है हम, तो मेरे मम्मी पापा अगर दूर रहते हैं तो मैं उतनी दूर से यहाँ काम करने कैसे आती हूँ? सब मैटर ही खत्म हो जाता साला। इसके चक्कर में मेरी जिंदगी बेकार हो जाएगी लग रहा है। ओ बेबी, इधर आओ। कैसन बाबू बेबी करत है रे? मम्मी वहाँ सुन ले तब। नौकरानी हूँ, नौकरानी नहीं है रहा। मैं नौकरानी हूँ? अरे माने सबके नजर में तू नौकरानी हऊ धिया। तुम्हारी नजर में नहीं हूँ, सबके नजर में भले हूँ। हाँ, तो हमहू के ए जी, ओ जी और ई उर कही जिन बोलावा। हाँ, जब तक वो लोग हैं ना तभी तक सुन रहे हैं, उन लोग के जाने के बाद देखो तुम्हारा हाल तो क्या बाबू बेबी का करत है? हाँ, तो चलो नहीं बोलूंगी बाबू बेबी। और उन लोग को भेज कब रहे हो, ये बताओ। अरे, दुइ एक दिन मैनेज कर यार, अब तोके कहाँ शिफ्ट करी हम? तुम कहाँ शिफ्ट करोगे ही? मैं जा रही हूँ अपने घर 10 दिन के लिए। 10 दिन ना है, 2-3 दिन अवधि जा, तब तक के जान मम्मी चली जाए। नहीं, मैं 10 दिन के लिए जा रही हूँ, तब तक इन लोग के साथ रह लो। अरे तै रहबे तनी उनकर सबे हाथ बटउबे, कहे है नौकरानी है, नहीं त कहीं के हरायन होत। लेकिन हाँ, मम्मी यो कहत रहे कि नौकरानी कौन काम बाटे, ते एक काम कर, तै जो 2-3 दिन अभी ना आए आराम से, और मम्मी से 2-4 हजार ले आए आवत की। रिसिया जिन है।